ए अम्मा, अम्मा रे। हाँ, वाह बाबू, है हई रे। ऊ का बोला अम्मा, हम जात हई अपन मेहरारू आने। यस तहार नाई चलत है बिना मेहरारू का, मने का करबो का लाग तू? अरे काहे यस कहत है रे अम्मा, हम अपन मेहरारू लाई, दुइ रोटी ठिकाना नाई करब। अरे बाबू, पनौती हुआ है, अरे ओकरे यहाँ कुछ ना कुछ देखत है, असगुने होई जात है घर मा, का करबे ओका लाई का? ओकरे लौटे तो हम खटिया धरब। ऊ कुल अम्मा चाहे जौन हो, हम कुछ ना जानी था, हम जाइत अपन मेहरारू लाइब तो लाइब। सब जने के देखी तो सबका मेहरारू अपने अपने मर्दे ख्याल करत ही, हमार मेहरारू नइहरे रहे नहीं। जाओ, जाओ, करो तू अपने मन का, ना भोगे तो कहो काओ। चपराहू नाई का, बिना मेहरारू नाई रह पावत हवा का, पनौतिया के लौटे तो हमरे कानी काओ, कानी काओ कुल होए लागत है देही भर मा। यह लियो देखो, ई किहिस आखिर अपने मन का लई आइस अपन मेहरारू। हमरे तो कहि दिहो सामने ना परी तहार मेहरारू। भाग जाई हम अपना, एका देख देख पितकोप होत है। हे, कहो, तू कुछ अम्मा का कह तो ना दियो है? नाही यार, हम कुछ नाही अम्मा कहनो है ना, ऐसे हरदम रह नहीं जानते ही। अच्छा, तो हम तो जानी क्या जाने कुछ कहे सुने हो। नाही, कुछ नाही कहे आई, तू चलो घर मा, हम दुइ चार दिन मा सही होइ जाएंगे। तो आओ चली, काव ना चली, हमरे तो डराए लागत है। अरे कुछ ना डराओ यार। या अम्मा, बान्हे टीक दिहन नीक तरह बड़ा बैंड लगा के। हम तो यह कही था अम्मा कि नीक से चक्का कइलो बैगवा, देखो कुल सुतारे, जौन जौन सरिया कहे रहे धरे है, केको भुलाए गए। अरे, लाओ हम चेक करी अम्मा। हाँ, हाय रे बाप रे बाप, अब हमारी बैग छुई देस, हम जाब नाई, हम जाब नाई दादा, हम जाब नाई। देख रे बड़की पतोहिया, अरे पनौतिया हमारा बैगवा छुई देस कुल छिनिया। अब कुछ ना कुछ असगुने होई जाई रहा है, हम जाब ना दादा। छोड़, छोड़, छोड़ हमार बैग, छोड़, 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 आँखें चलते होस। अरे अम्मा, तनिका कैसे छुई दिहन? हले, तू जानती हो कि तोहरे छुई ही समय तकलीफ होवत है, लेकिन तू अपने गिरेबान मा झांक के नाई देखबू। देखा थी बड़की जीजी। का देखा बड़की जीजी, हाँ? बड़की जीजी का देखा? लाओ दादा, हम भाग जाई, आए पे अपन जगह कैंसिल कर दी हम। देखा थी बड़की पतोहिया, एक दाई नाई सौ दाई कहे बाटी, हमरे आँखी के सामने ना परा करो, लेकिन ई पनौतिया, ई पनौतिया जरूर सामने परी। अरे आय अम्मा, जाई दियो, कह दाई हमहू समझाए बाटी, लेकिन नाई उनके भेजा म घुसरत है तो का किहा जाए। चलो, तू और आगे तैयारी बनाई लो, निकल जाओ, नाई देर होई। बताओ, हुआँ हमरे बहिन वहिन इंतजार करत होइहैं, देर में देर कई देली, समनवे आए परल। काव जाई, काव ना जाई, हमार तो जियरा नहीं कहत अब जाए। अरे अम्मा, चली जाओ, हाँ, देखा जाई जौन होई और काव। या अम्मा, काहे साड़ी लावे घरिया मौसी के बिटियावा करती। तहूँ जाबे, उन्हू के लई जाते सुनित है। तो हमें तो लागत है रे अम्मा कि कुल मिला जुला के एक साड़ी जान लियो, झिनकुआ क अम्मा दिहे मौसी के बिटिया क, एक साड़ी तैं देबे मौसी के बिटिया क। और यहाँ से एक आध पहिन के जाबू तो करबू तोहरे लोग, तो लागत है चार साड़ी से कम नाई लावे क परी। अरे वही बिटियावा क देवे खातिर दुई साड़ी लई आओ, एक ठो तोहरे दुलहिन दे दिहे, एक ठो हम दे दिया। बकिया परसनिया अभी नवई दुई साड़ी धरा है, उनका अभी वका देही में नाई डारे ही, हमार धरा है एक ठो दुई ठो, वह कुल लपेट के चली जाबे। हाँ हो झिनकुआ बप्पा, रहाई दो, हम अपने नैहरिया से एक ठो पाए रहन और एक ठो हमरे मामी दिए रही, तो निभाई जाई ना। हमरे लोग कती रहाई दिया, अम्मो देखो कहत ही हमरे यहाँ, बस वह मौसी बिटिया को दियो भर लई आयो। तब चलो, तब ठीक है। तनिक गरहुरे दाम एक बढ़िया लाए बाबू, सग्गे बहिन के बिटिया क हमरे दिया खाए। अरे अम्मा, जानी था। हाँ, पोंछ दी गड़िया, अब जात बाटा। अरे रे रे रे, पनौती हमार गड़िया का करे पोछले? अरे बाप रे बाप, अब्बा रही हम, हमें कुछ होई जाई दादा, ई त गड़िया काहे छुई दी है? अरे बड़े जने हम कहन लाओ पोंछ दी, वह जाबे रहे कहूँ मनो। तोहरे नाई जाबे, हाँ, हम जाबे रहन जानियो। मौसी के बिटिया के बियाह हवा, साड़ी वाड़ी आने और छुई दी गाड़ी, अब हम जाई, अब्बे भर बैठ के हमें कुछ होई जाता हो। अरे बड़े जने, हमरे हथवा में काव लाग बा, जौन कुछ होई जाई, पोंछ दिहन, चमकाई दिहन, अब जाओ। हम तो जानी हमरे वह जाई, हाँ। हले, अब नाई पोंछब। अब का, अब तो काम बिगाड़िन दिहो तू। अरे, ई कुल मन का भरम हुआ बड़े जने, जाओ अपने राही। वह अम्मा कुल कही कही ठोंक भरी हैं। लाओ दादा भाग ली। मार तो कुलवरिया से ना रखे, ना सामने पर होता, ना पनौतिया, पनौतिया कराना। बताओ, नीक काम ना एगो तो चली आ रही हमार मोटरसाइकिल पोंछा है। वैसे जौन चीज छुई दे तौन जान लो मरही खचका। ट्र, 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 ट्र। अरे दादा रे, ई केकर फोन आया है? हाँ, हेलो, के हो बाबू, कहाँ से बोलत हव? अरे अम्मा, हम गिर के रही, हम चोटाई गए हई रे। हाँ, टंगिया उठत नाई है। अरे केहू भेज देते घर आवत मोटरसाइकिलिया से हटा के हम्मा उठाई ले तो एक तरह दबान हई रे अम्मा। हाय रे बापा, अरे भैया कहे रहन दादा, मोटरसाइकिलिया तोर पोंछे रही होता, तोसे हम तोका टोके न जाए ना, बाहर बैठ के चला गए था ये दादा। अरे अम्मा का करी, हम हो टोके रहन कि मने तू का करे मोटरसाइकिल एकले हमार पोंछे लागियो। अम्मा केहू भेज मारी था, जान निकले तो मोटरसाइकिल तेरे दबान हई। अरे बाबू रखो, रखो, रखो बाबू, रखो, रखो, लइका आई था मनई। हे अम्मा, का है, केकर फोन आ है? अरे पतोहिया, अरे जात रहा बेटा, हुआ मोटरसाइकिल से सड़िया आने बहिनी बेटी वक्त देवे कत्ती। अरे वही मोटरसाइकिलिया तरा दबान बा। अरे अम्मा, आओ तो फटाक से ती। हाँ पतोहिया, चल, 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 दौड़, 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 तोरे पीछे मैं हई। लाओ, ऐसे घास नोच नोच द्वारा साफ कर दी, भैंसियों के बेमत हो जाए, एक जन का चारा पाए जाए और रहियो पाड़ा साफ रही। हे, हे, पनौतियो। ई का दादा, कौन बवाल होई गया अम्मा? का हुआ अम्मा? अरे मने बेटउआ मार आरू हमार चटवाई दिहे, यू टंगिया वकर दबान बगड़ी एक नीचे मा, माई नहीं के तुहन कह काहे रहा वकर मोटरसाइकिल पोछे को? मानियो नाई है तू। अरे अम्मा, तनिक वह रसिक मनई है, राही में कोनो मेहरारू हेरारू जात रही होइहैं, निहारे लाग होइहैं, पकड़ी बजड़ गए कहूँ। और नाई, कदो तनिक उहे बरवा अरवा सम कराए रहे, कटाए रहे, कलिया केन हीरोपंथी आए गए, शीशा मुँह निहारत जात रहा हुआ, कहूँ बजड़ गया हुआ, लड़ गया हुआ। और नाई केन उ का बोले, हेलमेटवा में ईयरफोन घुसियरे रहा हुआ, फिल्मी गाना सुनत जात रहा हुआ, बजड़ गया हुआ कहूँ। देखत हूँ अम्मा, इनके कितनी बात आवत है, अपन गलती नहीं, उनका गलती दिए थी। चल पतोहिया, चल, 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 ऐसे बाद में निपटब, चल। हाँ, आओ अम्मा। सुनो माई, नहीं के जात तो रहन ऐसी, लेकिन तुम्हें जब देख लिया गया तो रहिए बदल दिया जात है। चलो, तनी दूर है सही। बताओ ले हाल, चोटाए जा तब्बो हमार दोस्त है। अरे यार, अच्छा, अच्छा, ठीक है। अरे यार, दोस्तऊ कहो ना, अरे अब ये कुल कहबे करबो। हे, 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 तनी सुनत हो, हो? का भा हो? अरे तोरे भैया चोटाए गए, हम वो लइका जात रहे मोटरसाइकिलिया, हम पोछे रहन उनका, तो कहा था तोरे पोछे नाते चोटाए गए, बूढ़ो गए हम बोली, बड़की जिज्जियो बोली। मोटरसाइकिलिया तू पोछी वो चोटाए गए तो तुहाँ सब बोला था? हाँ, कहा थी कि तू ना पोछतू ना, हमार लड़का चोटा, तुहाँ जबरदस्ती गहा लिया ला है, मारे हन नरक कहिए, तू बोली, हमहू बोली। बाप रे बाप, हटो जाई देखी तो। चल अम्मा, चल, लई चल, ही खटियो सुताई दिया जाए। तोहरा ही नाते कुल भा है, जबरदस्ती आपन मेहरारू लिया ला हो, हटो तू। तू ओसे चबदत हो ना, छुई देबो तो हमें कुछ होई जाई। अरे चलो मर्दवा, छुए छाए का हुआ था, चलो सूतो। ऐसे लेटा रहो, आराम करो, भले का आई तो दवाई होई बढ़िया। अम्मा रे, तनी पानी लाओ। ले बाबू, लाई आन पनिया। यह ले, फाटी परी मन हूँ, लगाए चाफाना। अरे भाग, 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 यही लागे निकल जा हमरे घर से, तय तो नजर के सामने ना पड़े, हमरे बेटवा के चोटवा दे। तनी हे, अगर आपन खैरियत समझत हो तो आँखी सोलते हो जाओ तू। नाई गई, निकल जाओ तू हमरे घर से, बता दिया था। बाबू, अब तो रहे ना गुनाह है। बाबू रे, कह दे ऐसे ही निकल जा, बता दिया था, हमरे घर के लिए ना ठीक ही। हटो हो, हटो, अगो हम चली जाई। अरे करे अम्मा, ई त काव कहत हे? हम बाबू जो हलिक जियत तो हलिक तुहाँ आपन मेहरारू नाय लाओ, जब मर जाब तो देखा जाई। और जो तो लई आए तो हम बूढ़े जो पाक लगा के मर जाब। अरे का करे दोख पाप लेबो, बुढ़ौती महतारी मर जाए, गाँव भर थूकी है तोहरे ऊपर। तनिक बर्दाश्त करो, जो हलिक जियत ही अम्मा तो हलिक ना लाओ। का बताई हम? सरऊ नहीं का गए रहे, अपने मन का लिया ला रहे, अंग भंग करे कत्ती घर भर काही हुआ। अब डोल गई नहीं हरे। हाँ, अब कौनो त्योहारे का केहू लावे का नाव ना लिया का अब। ओए, ओए, अरे बच्चा लइका कहूँ चलो हम, लइका चलो दादा, देखाओ तो हमारी आवत है। लई चलो ना हो, लई चलो तो, लई चलो अम्मा, कल ही परवस खाए ना आई, बुढ़ौती में ना आराम के जरूरत है। अरे बच्चा का करी, गति तो करे ही कुल पतोहिए, ना वंधना वखानी तो कहीं है का। चल रे हमार मोटकी पतोहिया, तोरा सहारा है, लई चल। चलो हो हे झिनकू बप्पा, अब खड़ा होइके सोचो वोचो ना जानियो, जौन कुछ डॉक्टर बतावे तौन हम अम्मा का सेवा बर्दाश्त कुल आपन करी। और का मने, अब बुढ़ौती में आराम का जरूरत है तो करबू काहे नहीं? चलो उठाओ यह खटिया वैसे ही ले चली। चलो, ले चलो झिनकू बप्पा, ही टेम्पुया तक बैठाओ कैसो। हाँ, हाँ, हाँ। आओ, आओ अम्मा, ऐसे धीरे धीरे घुसो। हाँ, ऐसे धीरे धीरे घुसका अम्मा। चलो, अब पहुँचे वाली ही, टेम्पू पर बैठाई था। अब डॉक्टर बताई है, थाहे लागी का भा, का नहीं। ओए, ओए, ओए। चल अम्मा, चल, बस घर आवे वाला है, दई दीन है डॉक्टर दवाई ववाई। का बताइन डॉक्टर बचवा? अरे अम्मा, चल घरे पहले निश्चिंत लेट बैठ, तब बताई का बताइन है। करे अम्मा, तब बहुत बड़ी समस्या आई गए रे। डॉक्टर तो तोरे खूने का कमी बताई दीन है शरीरी में, अब घर भरे खून तोसे नाई मिलत। अरे हमार बच्चा, हम तो जिंदा मर जा। कौनो उपाया करो पुतऊ, नाई जो तो सोचो कि महतरी ऐसा मरी जा तो मरिन जाई, का करे खाए। हे झिनकुआ के बप्पा, सुनो ई, बी पॉजिटिव अम्मा खुनवा है ना, अउ वनहू खाए। अरे पनौता हा का है? ए बाबू, अरे हाँ रे, ओकर खुनवा हमरे लागी जाई देहिया। जाते बाबू ले आल होते कैसे जी जाई थाम। अरे अम्मा, अब ई बताओ कि वनका खून तू देहि में चढ़वैबू और तुहे कुछ होइ जाता? अब बाबू जौन होई तौन देखा जाई जी, कत्ती मनई उपाय करत है। लइका आओ का बोला हम खुनवा चढ़वाई बाबू, हमरे देहिया में तकसवा लागे लागे नहीं वराई जाब मर गए। अच्छा ठीक है, तो लई आई था। अम्मा, हम तो कही तो कहूँ ऐसा ना होन के देहिया खुनवा तोहरे देहिया में रंगाए लागे, कुछ दूसरा गम कई दिए। अरे जौन होई तौन देखा जाई, जनमे बचाव मनई सोचा था, जनमे बचाव सोची था दादा, उ चली आवे कैसो पहिले। दुइया दे है के नहीं बना करे दादा, मरी ना जाई हम। ओह, ओह। ले अम्मा, देख आई गई, ले आ लान। अम्मा, हे लेकिन छुआ डर लागत है, आपका बाप का कुछ होए ना जा, जब छुई दी। अरे पतोहिया, त छुआ कहा थे कि तोरे दहिया खुनवा हमें अपने दहिया में डारे खाए, तोर खून चाही हमें। अरे अम्मा, हमरे देही खून तोहरे देही मा। अरे ई तू का कहा थे हो? अरे हमरे दहिया खुनवा अपने दहिया में चढ़वाई लेबू, कुछ तुहार गम कह दे अम्मा, कुछ उल्टा सुल्टा हो जाता हो। जब जौन चीज हम छुई दी थे, केहू के एक्सीडेंट हो जाता, केहू के सामने पड़ी थे तो केहू मर जाता, मरस बचा था, चटाई जाता, कुछ हो जाता, जौन कुछ देखत थी हम आगवा पड़ी थे तो काहे लागत तुहार भला होई गया, का होई गया। अरे अम्मा, हमरे दहिया खुनवा तोहरे दहिया में जाए तो तोहार कौन दशा होई? अरे पतोहिया, उ कुल ढुआंग हुआ है, ढुआंग हुआ रे पतोहिया, चल जी आए ले खुनवा दई का। अरे, ये नहीं के लिए आला है? कैसा आइ गई हो? अरे खून क कमी रहा, हमरे खून लागी तो बड़े जने गए लिया ला, चली आयन, का करी? जैसे गए रहन तैसे चली आयन। हमरे तो डर लागत है कि खून ऊन दे कुछ उल्टा ना हो जाए अम्मा। हाँ, वो हमहू सोचित अम्मा, तोरे अड़गम मना करे रहिया इनका खुनवा देहिया। समनवा परते तो बौखलाए जात रहे देहिया में, इनका खुनवा जब तोरे देहिया में पहुँच जाई तो और बौखलावे। अरे कुछ नाहीं बाबू, लाई चल, लाई चल, लाई चल, लाई चल, पतोहिया खुनवा चढ़वा हमरे देहिया। चल हो अम्मा, हम तो तहार जान बचाए देब खून दई के। यही से कहा है कि ढेर ढोंग ना करे के चाही। जे ढेर ढोंगही हुआ थी ना, तेकर यह कुल नसीहत हुआ था बाद में। बहुत जनिक देखे है राड़े छिटकी परत है तो के अस्पताल में सरत ही, चाहे जे छुआ, चाहे जेकर सूतल उतल जाए, कोई सूतत ही। चलो, चलो, अब देर ना करो, चलो, अम्मा के देह में खून चढ़वाओ, चलो। चल, लाई चल, पतोहिया, लाई चल। चलो, अम्मा।